कैसे रुक नाती? अरे हम चली अब बुढ़ाई दाएं जौन हो। नहीं तो का होई? बुढ़ाई दाएं चली हम अपन हाथ गोड़ तोरी। हाँ? हाँ? हम जाई बुढ़ाई दाएं वहाँ कलैया खाए। अरे पैदा तो कैले हऊ दुलरुआ के। हाँ, काहे न ओसे कह दे, तू कह दे। ऊपर भगवान न आनी पानी एकदम बरस के एकदम मल्लन छिछवा लेदर कइ देहेन। बतावा, अब एतनी ऊपरी सोचे धइ लेई, तब तक पर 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 आइल, एकदम तोड़त फोड़त उपारत खोनत खोदत अइसन खन देहत कि पत्थर उठाइ के घुसाइ देहले तो घरे में। ऊपरी भेइ के कुल ऊपरी सत्यानाश। जा भगवान, तोहऊ अगर नीचे रहता ना, चल लबेदा, रोज गाँड़ी पर पिटाता, रोज गाँड़ी पिटाता, लेकिन बाया ऊपर के केहू पावत ना है, नहीं तो तोहर सब चटनी बनाई देतइ। का जा। है माई? अरे जौन हो भगवान के दोष देत है, ओनही के सहारे सब जियत खाता, अपन रोजी रोटी चलत, काम अरे तो धंधा। सहारा से केहू के उजार देथन एकदम कि बैठ जाता, केहू बसाई देथन त एकदम राजा करोड़पति अब का भयल बा। करबे, यह धरतिया पे सब सही नहीं बाटे, समझत है कि नहीं? अभी है ठग हमें भगवान के बेटवा। दोष मत देवा करे। अब ऊपरी हो तो एके झुरवावा। बस देखा जाए हो। अच्छा, ई कहत रहे ना माई, हमके 100 ठो रुपया देते। 100 ठो रुपया? हाँ। का करबा 100 ठो रुपया? 100 ठो रुपया देखे घड़ी खरीदे के बा है। घड़ी लेबा? हाँ, घड़ी लेबे। असल में अब लगन बारात आवत है माई ना, घड़ी लगाए के चलब। का देख हमरे बा ना, कतौ टाइम साइम देखे के रहे। तो बेटवा तो हाँ। हाँ। अच्छा, जाना डब्बा में है, उही वाले में, चौरवा वाले में है। अच्छा। आ उही में 500 हो, लेकिन सवई लिहा चल, बेटवा। अरे माई, का 100 रुपया ले, हम तोसे झूठ कबहु बोली थे? नाही बेटवा, तब विश्वास हो ना तोरे ऊपर। हम जा तू ले ले 100 ठे, हाँ। 400 दे दे। एके रखवाई दे माई कि एके रख लेबे? अबे के घाम देखाओ भैया, भीज गयल है। माई त घाम देखाई ले, और ज्यादा घामे छाए मत काम कर, नहीं त देख शीत गरम हो जाए त उलट जाबे त का करी भैया, इहे ऊपरी हो, देखत है गैस मिलता नहीं बा। और एक मिली के तोप ताप के तहूँ रखे है, ओहू के लइके काम कराव। करी है घरे कब करत है, का खाना करही तहूँ बुढ़ाई दाई सुख लेवई चाहे, वो आई है यहाँ महारानी बन के। चला कराऊ भैया, ओके अब जाए दा भाई साइड। जाए माही त तोप ताप के मत रख, निकलवाई के काम करवावा, कुल काम करावा, घरे के फैला भी कुल नहीं कह सकती, त दुआरे के काम हो ना। तो जो बोलाई दे। हाँ, वो बोलाई दे, हम तब से उलटत पलटत है, जो। हाँ, ठीक बा, हम जात। हाँ, कह जा कि आई के ऊपरी सुपरी माई अकेला जोड़त हो, नहीं जोड़ सकत हो। बतावा, सही बतिया हो, दऊ बरस के एकदम एक तीन काम करा, जर जात हउआ शरीर डढ़ियौ ना, लप्पा से अइसन चर्राइन कइ देइहैं। हे भगवान, का बताई भगवान, उहै बायन। बतावा, एतनी ऊपरी हमार एकदम भेइ के धइ देहलन। हैं? जा भगवान नीचे होता तोहे चरगोजी धइ देइत, लेकिन बाया ऊपर। चली, पतोहिया नाई आई का रे? ए घामे में ना का तू उपरिया तर खुलियरवाई देई। खाए खाए गाड़ी लखड़ी घरे में बैठे कैदा, चिकन चिकन करे उपरिया काहे ना करना कली उलट जाई। बतावा, हमई के चिल्लात हऊ का? हमई खाली खात हई और सब ना खात हऊ? करे उहे एक ठे बुढ़वा, एक ठे बेटवा, हम तई। बेटवा तोहार ना कर सकत है, ना कमात है, ना धमात है, बेवड़ा बसिन घूमत हउए। का गोरी ना उल्टे लायक है, ना धरे लायक है? उ बराते जात ओकरा घड़ी नाहीं रहल, रोवत रहल बन्ने। हाँ, बियाह करे जात है ना, वही से घड़ी लगा के जइहे तब ओकर बियाह होई, नहीं बियाह ना होई। जे बड़का तो ही बूढ़ा खाली अपन हमरे ना आदमी के बिगाड़त हऊ। जब देखा तब उन्हें दुलारे में पाल पाल के मार तो हमार जिंदगी बर्बाद कर देत हऊ। अच्छा, उ कहता कि तोहर के घर ना का तू संगे संगे लेके काम कराई तो तोरे ऊपर भार ना पड़े, भार शीत गरम हो जाई तोरे। घरे में करी कि बाहरे का करी? अरे केतना बनावल, दुई मुर्गी के खाना, हेतनी से चाउर ना देबू, हेतनी से रोटी, अब बस उहे कई के, मेकअप कई के। अच्छा। अब चला मोबाइल चलावा दिन भर। तू खाली मेरे मेकअप पे आ जाए, हम टिकुली के ले, काजर के ले, अपने पेटवा के मत देखा। नैहरे से ना मिले ना तो उहो ना मिले। चला, हम ऊपर ये खुली रवा जा तो चला। हम जात ही गैया के कुंवर पानी ना, गैया चिल्ला हुआ। अब बिना ना दूधे के तो केहू को चली ना संझा के। अच्छा, एक भर दूध देत हन कि बड़ा मोल खरीद ले हैं। पूरा हुआ तो चार ठो रोटी दूधे से खाइए, तो कबू में चार ठो रोटी दूधे से देता। अब दाल तो चाही, बढ़िया बढ़िया चीज तोहा चाही, तोरे बेटवा के चाही। बकिया हम तो हम पागल हईला खाली। अच्छा, जा तब हम उलट लेब, जा। ठीक है, हम जात हईला। हाँ, जा, तो छू जाबे तो करिया हो जाबू, गोर कहू ना। तो करिया के देख के लिए आइलो तू। हाँ, गोर के देख के लिए करिया ही आइलो तो संगे संगे सारा काम करत। करिया ही आइलो तो तोरे बेटवा के सुधारो देलो। ती तो कहीं इज्जत वाले घरे कहिला कि तोरे बेटवा तो मार गारी। अच्छा, हाथ जोड़त है, जा, बाहर हाथ जोड़त है, चली जा। उहे कहावत कहले हक, मुँह चिक्कन गाँठ खंडा, बाई नथलाली पलटर कइ लेली, आ दिन भर गाँठ ढिक जाला छिनार हमार काम करत करत। जा, जब ले जियत हई तोहू खूब मोछ टाइट कइले, जौनी दिन अखिया मुनम ना, तब समझ में आई जमीन आसमान केतना बड़ा होला। चला, उलट पलट देत हई दौगत दरियौना, ऐसन जीव उबियवाई देले हन कि कहै के नाई। हैं? जाए दा, हमहू एतना उलट देले बाई, झुराई, संझा के फेर उठाई के धरब। हाँ, गोर कहन करिया हो जइहैं। चली भैया। अरे बार बतावा ले, आन्ही पानी में एकदम ईंटा पाथर कुल हमार गिर पर गयल, हैं? का करी? सोचे रहे कि कुछ दूसर काम करित, लेकिन केरि गयल, हैं? हे भगवान, कवन उपाय लगाई, हैं? हे दुनिया का मालिक, कुल उजर पुजर गयल। हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बा, हैं? एक जने गइल हइन, पता नहीं कहाँ हइन, हैं? कि जौन हो, एक एक काम नहीं, खाली दिन भर गोहरी उल्टा तो ओए दहिजरकुनाथ। हाँ, तू ईटा सरियावत है, तोहे फूके के पतो एक घरे में से निकलत ना। एक सबेरे से 4 दिन का गोबर रहल, दऊ दहिजरकुनाथी बरस के मले एकदम छिया बेदर कइ दे। औरो तोहरे जितनी गारी आवत हो इकट्ठा देला तब हम बोली। का करी, जीव जरी तो कहबे करब ना। हैं, तोहार जीव जरत हो, हमार करेजा जरत हो। तोहार का करेजा जरत हो? हम जौन हो एक एक रुपया जुटाई के बनवौले रहे घर दुआर, हैं? आनी बौखा में उजर पुजर गेल। तोहार कहे रसिया लेके बाटा दुलरुआ का जरत। हैं? तो उठी हुई दुलरुआ का जरत। हैं? तू उठबा तब दुलरुआ का जरत। देखे है तो। तो जरतई बा। जौन हो जात रहला ना कि पान खाला मुन्नी खैर नहीं बा 3:30 बजे। अच्छा। पता नहीं कौने गल हन माई से मिले 3:30 बजे। और हैं? का हो बुढ़ऊ? हमरे अगवा पिछवा के हम जा, हमार देखा खून जिन जरावा। अच्छा, तो हैं? खून जरत है? तू एकदम है देखा खटमल हऊ। जब बतियाला बयर नाही बा 3:30 बजे। अरे 3 बजे बुढ़ऊ जरूर मिला ना हो, 3:30 बजे। हाँ, तो 3:30 बजे तो तोहार लड़कवो गल है, इहे गावत के। हमार लड़कवो? हाँ, इहे गावत के गल है। हाँ, कि 3:30 बजे जरूर मिलना। बतावा ला, अरे तोहे का जरूरत रहल ओके 100 ठो रुपया देवे के? जब ओके घड़ी ना हो बराते जाए क हो। अच्छा, सझवा ले देखब हम घड़ियवा के लगाए के आवाला कि ना? हाँ, तो गयल हो तो लेके अइबे करी ना। आई ने? तब? अच्छा, ये बतावा, मंठवा मल्ले हऊ कलिया वाला? हाँ। हैं? हाँ। तो चल तू हमें दे दे, तू एक दू भेली गुड़ दे और 2 गिलास मंठा। अब बतावा, ई कैसे का होई, ओके उजरबा का होई, अब ई कुल होई? चला है, देखा, अब मनई शायद खाली ना हन। या हमरे अकेले के ना उजरल बा। नाही, वो अकेला ना, अकेला की बसव ना है। अब अकेल के बस ना है, देखा, बहुत जने के घर उजर गइल, मड़ई उजर गइल। हैं? खंभा लाइनी वाला बुढ़ऊ जो रहती गेटवा के ओरिया रहल, हाँ। दूना टूट के एकदम बिथराई गइल। अरे बप्पा रे बप्पा। बहुत जने के घर दुआर जरी गइल। का करबू, बड़ी आन्ही, बड़ी तूफान इतना तेज रहल, हम तो है देखा, गल रहे जौन हो डब्बा लेके कुल्ला करे। अब वही कुल्ला कई के सोचे घरे चली। हाँ। और वही ढेंगलात बाई। उड़त है यानी? हाँ, उड़त है। तब बोलौले होता तो तोहे पकड़ लेले होई। अरे का बोलाई, वहाँ सुनात बा। आन्ही में का करत? लेकिन वही सुतला रह गए। जब तोहे उल्टत होई, तो तोहार चड्ढियो तो खुल गयल होई, डोरिया तो ना। अरे का तोहू जौन हो। सवानी वानी का धसल है? कहाँ बांध पावत बाई, खड़ा होत है, गिर पड़ी। अरे बाप रे। तब तक गाड़ी तो लोटत पोटत कौनो तरह वहीं सुतले रह गए, जब आन्ही पटाइल तब आए घरे। चला अच्छा ये बुढ़ऊ, चला हम चला तैसे हमें मंठवा और गुड़वा देते। अरे हमरा भूख लाग है वो। आवा। दोपहर पाँच कैसे ही आए है, गरमाई घाम लगत रहा। आवा, आवा। गरमाई आए हम फिर तई तो गरमाई। ओए, क्या बात है, क्या मजा आ गया। नशा शराब में होती तो नाचती बोतल, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा। नशे में, अरे क्या घरवा जात है, यही रास्ता जाए कोनो दूसर। हाँ, देखत है, बाबू तो बैठा है। अब चलत है। नहीं तो एक सबेरे का फुकौना पता नहीं कहाँ गयल है, भगवती के लूट लेस। बिल्कुल मर जात तो संतोष हो जात कि बिना आदमी कहैला। ऐसा आदमी नालायक ना, कबो जब से बियाह कैली, कबो सुख का रोटी ना खैली, ना कबो आदमी का सुख जनली। ये बुढ़िया कंचोदी जौन बूढ़ भोगनी हुआ ना, खाली बेटवा बिगाड़त हो, उनके बदे 100 ठो रुपया आइ गयल। अगर हम 10 रुपया मांगब तो बुढ़िया के 10 रुपया न निकली, तो कही कहाँ से देई, केकर कमाई देई? बुढ़वा तो यही बा, अब बेटउआ बदे आ जाला। ई ना, इन्हें हम बताइब, इनका बुढ़ाई में न निर्गत कैली तो कहलिन का, वही बेटवा के लेके ओढ़िया, दसैया, चटिया, खाली अब पूरा 100 के 100% बुढ़िया के बस गलती है, बेटवा बिगड़ले है। और उनके बदे 100 ठो रुपया निकल गए, 10 रुपया मांगा। अरे का हो, तू का करत है? आइ गईला? हाँ? वो अरिजीत के, तो भगवती के लुटले। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ हो। का हम बताई? नहीं तो तार गोर ना तोरे गड़िया में डाल दे। जैसन सोचले रहली ऐसन धनिया मोर बाड़ू, साँवर न गोर बाड़ू। तोहार देख के ना, हमार ना एकदम जियरा जर जाता कनचोदऊ, फुकौनू तो नहीं था। ऐसे जरा जियरा, चल, झाड़ू लगाए, खाना ले आओ। का तोहार नौकर लेके आले का हमके? ई बतावा, तोहरे घरे काहे सफाई करे बदे? का बोले? नौकर लेके आले का हमके? और कहते हैं? तो का करी? तोके का करी? चूल्ही चढ़ा के आके ले पिया करी के? यहाँ आए हैं, कुर्सी लगा के बैठे का? नहीं आइले तोर गुलामी करे बदे, तोरे माई के धोती के चारे दे, तोरे बाप के खियावे बदे। ऊपर मत बोले हमरे। माइया तो गुड़ के कुंडा है, माइया तो तोहर बिगाड़त है। माई जैसन या धरती पे केहू के माई ना होए। हाँ, तो ऐसे भगवान करे जे स्वाद दुश्मन रहो, वो न पैदा करे। माई समझ ले कि एक देवी है, देवी। तो दर्शन करा। हाँ, प्रदर्शन बैठ लगा ले। हमरे माई के दइया केहू के माई नाहीं बा। तो गोड़वा धो के पी ले अपने माई का। माई हमके, हमरे माई कुछ मत बोले, बाबू तो हमार देवता है, देवता। हाँ, माई के चूल्ही चढ़ा के आ चला, बाबू के चूल्ही चढ़ा के आ चला। बाकी है ना, हमार जौन जिंदगी खराब हो रहा, तो हो ही गए लोग घरे में आके। कुछ ना, जो काम कर, खाना लियाओ। अब हमरे माई के गोड़ खाना ना बनल। हाँ? खाना ना बनल हो। का बनाई? 12 बज गया भाई, खाना ही नहीं बना बाटे। 12 बज गए। हम बतावा भाई ना, मार हम कपार फोड़ दिया, काहे नहीं बना खाना? हाँ? बनाओ, बनाओ। हाँ, बना। आज तो छोड़ दिया, लेकिन मार के फोड़ ना हो। ठीक है, जाती हाँ, खाना बनाओ। ठीक। और ले आओ, माई कहाँ बाटे? हम जाते हैं। कपड़ा साफ करे नहीं कुल? कचरा हाँ। ले, नहीं कचरा ले आई। कचरा लेना? हाँ। हाँ, ठीक बा। फुकल पियकड़िया से फुकौना ना, ये पियकड़ी का कौन भरोसा बा, मार दी कपार सपार फूट जाई। का हम बताई, बुढ़ऊ बुढ़िया वही का सुनत बाए, हमार तो जिंदगी नरक होई गल बा। बतावा, अरे राम राम, इतना घाम होई गयल, कब से गोहरी पाथब, उल्टब, झुरवाउब, कई दिन से ही में रह गए। हाँ, अब इन्हें सबके कहे उ काम कैले हो, उठाए को के पतरा उजाड़ के हर कैले, केहू पे एक जने गल हन घड़ी आने नहीं पहरू, एक सबेरे के घड़ी आने गल हन, अब घड़ी नहीं ले का सकल। बतावा, एकदम जैसे जिंदगी हमार अगराने आई गए, भगवान काम बढ़ाए देन, नहीं तो काम बटुर गयल रहल, लेकिन काम बढ़ गयल। अरे माई, अरे माई, धन्य, धन्य। कैसन गोड़ है रे? अरे माई, तै माई हो। देवी, देवी। अरे हमारी माई, करे तै दारू पिए है? हाँ। आ? ए माई। तो हम फूके, अब उपरी के बेच बुढ़ऊ कैसे, कैसे दूध बेच के, उपरी बेच के, अरे। बांस बबुर बेच के, हम अरे, तो है बहुत यार। अरे, गंगा के लड़कवा रहा, कहे सुना, तू चिखना के हम दे दे, तू दे दे, रच के माई। पहले तो है भगवती ना, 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 हम पिए ना है माई, देख, कतौ लगा ना है बे कुछ। घड़ियावा? घड़ी है रे, माई गिर गया। का? गिर गया। गिर गया? हाँ, आ, रास्ते कैसे में। पर माथा थे? वो रहा गौवा के उ लड़कवा नाई का नाम हो रहा, उ पियाए से आवत हन एक घोट। आवत हन बुढ़ऊ तो बतावा ले, तुम्हें भगवती माई ले जा, तू मर जाता, तू मारा था एकदम सोर धोई के धाई देता। ना, ना, ना। कैसे, कैसे हम ऊपर ही बैठ के सोचे दाल नून लियाऊ, लेकिन अब खाना ना मिला हमके, हमके खाना नहीं। खाना? ए, मलकिन। अरे। तनी हे देखा। करे जतवा ई का फल ले है रे? अरे, का है मर्दे? अरे? तू के है यार? हम तुम्हें पहचाना ना है। के हम? बाबू हट। तू का करबे हमार? यहाँ के अरे, रहने आया, हाँ? भाई, कौन मन बढ़ौले हऊ हो? हाँ? हाँ? अरे, माई तो माफ कर। बाबू हट। हम तोर बात मानब कुल, उनका ना मानब। करे, ई बताओ, का समझत है तै? तू मत बोला, तू के हाँ? है, हम तो ना पहचाने। ओ, घड़ी आने का लाल, तू कहलू घड़ी लेके। हाँ, वो पैसा देली घड़ी के। ये पी के तैयार हो। के है माई? हैं? अरे, तो हम मौत या तो भगवती ले जाए। बतावा ले। जा हटा यार, ये कुल तू मन का बढ़ाई हो, हैं? हम सोचे कि चला हो बियाह शादी कर दे, सुधर जाई, लेकिन एक रुपया कमाए के न धमाए के, और उल्टा घरे का ले जा, ले जा हम। अरे, तू का रुपया दे है? तो ये बतावा, हम मजूरी हो, धतूरी हो, कई के एक एक रुपया जुटाए के तोहर सबके पेट पाली के न घोड़ा के सार के हम दवाई पियाई। अरे, हैं? बाऊ, अरे बाऊ, बाऊ, बाऊ। बाऊ, बाऊ, अरे बाऊ, बाऊ, बाऊ। अरे, एकरे भगवती ले जाए के। अरे, का? नहीं, बाबू, एकरे के मौत आए से रे। हमार बाऊ। बताओ अरे ना। भाई, हमार बाऊ, अरे बाऊ। तू कहाँ है बाऊ? खाना खाया क्या है? अरे, तू खाए देबा तब ना। अरे बाऊ। तू जिया देबा तब ना। जिया दे। ए बाऊ, हाँ। ऐसा ना, ना, हम जाती ले, नहीं है। कहाँ जाती? हम जाती नहीं रे, अपने बेटवा के चाहे दूसर बियाह करा, और चाहे उनके जैसे मर्जी से सुता। अब का करबू हो? अब हम ना झेलब, अब बोला का करबू? ए दुल्हन। हम ना रहब। ए बिटिया, हे पतो, हे पतो। हाथ गोड़ जोड़ थई, एक दा हमरे कहले तू मान। हाँ, हमरे कहले मान जा भाई, अब सही। यही नहीं, अरे, तो कैसे रहबे? अरे बाबू, भाई, ना, ईंटा उठा के मारे जात रहले। अरे, ईंटा उठा के मारत रहले। नहीं, नहीं। ईंटा से मारे जात रहले, हमारे हाँ, कैसे रहबे? अरे, बोल। हाँ, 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 बोल, बोल, बोल। ठीक करा, और मारा, और मारा, ना भगवती ले जाए, मरत है। अरे, गिरा था, ये गलती ना करे। 1 रुपया ना कमा, अरे, वो तोरे गोड़े गिरा। अच्छा, खूब देखो, ये तो हाँ। नहीं, नहीं, नहीं बाबू, हाँ? अब ना। कान धर। कान धर भाई। ए, यार, पता ही है। हम कान धर के उठत बैठत है। अबे देख, या गलती की माफी मांगा था। माफी बा कबो ना? नहीं। सही बोल, तो सही बोले। नहीं, अब ना। लेकिन अम्मा के मना करना। का नहीं, यार, जिन जो नहीं तो मालूम हो, हमहू सबे खइले बिना मर जाब। तो ये बात सोचक चाहिए ना। जमा 100 रुपया होना देने, 100 रुपया का। अरे, घड़ी के मंगले सा दुल्हन, घड़ी के बारह बहुत तरफ अरे, घड़ी के मंगले सा। अरे, अब इनके बदला, इनके बदला, इनके खातिर हरदम सुना, हरदम सुना। चोरी चमारी हर घड़ी करत करत हमार जिंदगी चल जात हउवे। अब ना पिए। पीबा? नहीं। आज से जौन कम तौन मनबा ना? हाँ, हाँ, पूरा मानब। कमइबा कि ना कमइबा? हाँ, कमाब, कमाब। अरे, चुहारन का, लुहारन का साथ छोड़ दा। जब बेवड़न का साथ पकड़ ले है यार। हाँ, एकदम साफ कर, साफ कर। 10 रुपया कम कमा, अपने घरे में रहा, लेकिन तू केहू के साथ मत पकड़ा। हाँ, हाँ, ठीक। जानत है ना, बुढ़ाई के इनका लोग का लाठी है, अकेले है, और चार जने हैं। गलती है, माफ करे बाबू, हाँ, जो, जो माफ करे थे। चला तो खटाई नहीं, पहले तार नशा उतरे। तो हो, ई बतावा, जैसे तू मन बढ़ाइबू, पैसा दे दे। चला, अच्छा, आज तो जना भगवान सही रहलन कि पतोह मान गइल, आ लियाई गइल है, नहीं तो आज तो चल जा। ए बुढ़ऊ कहले सा कि हम बराते जाब, मोर माई हम घड़ी लेब, तब हम 100 रुपया दे दे, गरीबे चले रहे हैं। हम आपन दवाई ना लेत हई, हाँ, हम एक एक रुपया जुटावत हई कि चला हो, दूसरे के घरे के बिटिया बही, पतोह आई सही बात है भाई, अब उतना इज्जत ना देब, तू जाई नहीं है। रही, कई दिन रही नहीं रह जाई, दुनिया की शिकायत बतियाई। और जल्दी आई, तब वह पर पंचायत जुटी। हम का करी बतावा, जब और तब मरला, तोहू मरला, हमहू मारे। चला, अब कहला ना, ना, ना पिया। नहीं। घर गल हन ना। अब आजू के बाद 1 रुपया देहा जी ना। ना, कान पकड़त है बुढ़ऊ अब। हाँ, चला। अब देवे के रहे तो कह देब, अब तोरे ऊपर अढ़ाई देब। चला, ठीक। कि बुढ़ऊ दइहा, हम ना देबे, लगे हइये ना। हाँ, जावा। चला।